मोहि ले चलो राजा, मोहि ले चलो राजा अयोध्या धाम में, मुझे ले चलो राजा। मेरा हीरो चले, मेरा हीरो चले स्कूटर से, स्कूटर से, मैं भी लखूं छत के ऊपर से, मैं भी लखूं छत के ऊपर से। मेरे हीरो के, मेरे हीरो के पैरों में जूता भले सोहे, मोरे हीरो के पैर में जूता भले सोहे। जुतिया ले आवा मोचियवा से, मोचियवा से, भन्नी लखे छत के ऊपर से। ओ हो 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 हो, बन्ना चले स्कूटर से, स्कूटर से, बन्नी लखे छत के ऊपर से। धाम है इतनी निराली, धाम है इतनी निराली, अयोध्या देखने चले दुनिया सारी, अयोध्या देखने चले दुनिया सारी, धाम है इतनी निराली। अरे जानत है, जानत है हो झिनकुआ के बप्पा, अरे इतना सामान लिहे है बैगवा में, और का जनी कम पाए कि ज्यादा पाए, इहो ना जानत है। अयोध्या तक का चलत चलत स्कूटी के तेलवा उतना खतम होए। मोटका घोलरा, इनका हम अयोध्या लियाए के जात हई, आ झूठे पलझाए दे है, जानत ही अयोध्या जात हई। अब्बे चला तो अगवा, चला अगवा, वहीं तोका छोड़ देई थे, घरा पहुँचा पहिले, आधा रस्ता में वहीं पहुँचाई थे मोट घोलरा का। इनका मोटका का भैया लोग हम अयोध्या लइके जाबे, इनका यहीं तक बैठाए बैठाए हमार कमरिया उमरिया टूट जात बा। ए मोटकी इतना खाए खाए मोटाई गई बा, गड़िया उड़िया बैठ जात ना, गड़ियो जन दब जात है। झिनकू के बाऊ, जानत है या, लखिन चलई के होए, तीन डुबुक्की लगावई के होए सरजू जी में, तीन डुबुक्की। कपड़ा उपड़ा लिहे है, टेंशन ना लिहा, कपड़ा हम ढेर के लिहे है। आ चला तीन डुबुक्की लगाया। कहात है ना, जे तीन डुबुक्की लगाई देत है, ओके जौन बाटे कुल मनोकामना पूर होइ जात है। हमहू सुने हई और चलत हई तीन डुबुक्की लगाइब। अरे मोटका, तू तीन डुबुक्की ना, चार डुबुक्की लगाइबू, पहुँचा तो पहिले, पहुँचे अब वहीं रस्तवा में छोड़ी थे, अब बताई देब तेलवे खतम होइ गए बा, स्कूटिया कह देब खड़ी, आ कह देब स्टार्ट ना होत बा, खुदे घरा चलबू मोट घोलरा तू। इनके रोज कहूँ ना कहूँ जब आस लाग रहा तो भैया जान ला, जब से हम बियाह करे इनका घुमावत घुमावत हम थक गया है हम। कहूँ ना कहूँ रोज कहिए, आज हम यहीं जाब, यहीं धाम में जाब, वहीं मंदिरे में जाब, यहीं दकहाँ जाब, रोज इनके कहूँ ना कहूँ शौक लाग रहा था। आज इनका हम ना आधे रास्ता में छोड़ब, आज के बाद कहा भुलाई गई हैं। अबहिन भैया लोग हम एक दिन अयोध्या लइके गा रहे, अबहिन तीने चार दिन भा। अब बतावा, आज इनका हम फिर लियाए के जाई? लेकिन जानत है झिनकू बाबू, कलुआ के ना लियाए, कलुआ कहूँ सुन पाए कि ये बड़की अम्मा गए रही हैं, तो हमार जान खाए ले, ओका लियउबो ना किहे। चला, जहाँ चलबू तहाँ तोका कलुए कलुए नजर आवत है, सकता तोहर कलुआ रहत है, चाहे जहाँ चलबू। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, अरे रुकी रहा, रुकी रहा, हमहू के लियाए चला। अरे रुकी रहा, तनी हमहू के लियाए चला। बड़की अम्मा हो, हे बड़की अम्मा। जनो है कलुआ कहूँ आई ये का पिछुआए बलावत बा। हमें लागत बाटे जैसे बड़की अम्मा, बड़की अम्मा करत बा। वो देखा कहूँ पिछुआए आवत बा उहो। ना कहे लियाए का आया है ना, हम कहत रहे ना लियाए कई बहुत पछुआए लिए कहूँ ना कहूँ। आओ बेटवा, आओ जल्दी से दौड़ी आओ, दौड़ी आओ। आओ, कहाँ रहे बेटवा, तू पिछड़ गया है, तोका हम घरा लखेन है, देखे ना है। अरे बड़की अम्मा, वहीं हम खदेरुआ सथवा खेलत रहेन, तोका देखेन दौड़त दौड़त आवत हैं बड़की अम्मा दौड़त की। कहेन बड़की अम्मा कहाँ गइन, हमें ना बलाइन है। आओ बेटवा, आओ, दौड़ी आओ, दौड़ी आओ। हम ये कहते रहेन है कि तोहरे बप्पा से, हम कहत रहेन कि कलुआ के ना लियाए, अब जरूर आए। हाँ बड़की अम्मा, अपना सब जने भाग लेते हैं, हमें कहियो ना लियाउते, दोनों जने अपना गाड़ी पाई जाबे और गाड़ी बैठ लेबे, भाग लेबे। जाते हम चला जाब, जाते जब तू हमें ना लिया के गऊ, हम लौट जाते ही जा। हम तो सबके साथे जाबे न करब, कहियो न जाब। देखत है, वो कहत रहे कि कलुआ तनी लियाया ना है के, अब भाग गया। ये है तोहरे आदत खराब बा, जब कहे के तनी लियाए ले ही जाए, देखा रिसियाए के गा। अरे गए तो गए, जाए देव, तोहरे और मूड़ पिरात है, गए गए करे हो, जाए देव गए तो। हरदम वही के पीछे कलुआ, कलुआ, कलुआ करे रही हैं मोटका, इनका हरदम कलुआ, कलुआ रहत है, जब देखा वही के पीछे, वही के पीछे घूमत रहत ही। हाँ, चला जल्दी, जल्दी, जल्दी से चला, जल्दी से पहुँचावा, जाए दा। गए तो गए, जल्दी, जल्दी चला, हमें लियाए के। हाँ, बहुत जल्दी से चला, बहुत तेज हमरे भूख लाग बा। चली तो कुछ बनाइत खाइत, जानत है सुबेरे से निकरी है। का हो भैया? अरे राजू नहीं के गाड़ी ले है, पैदरे जात है भौजी के लियाए के। अरे जा राजू, तहार भला होए, ते कथई गठरी पीछे फेंक दे है, भौजी के पैदरे लियाए के जात है। सारे, सारे बोला तो जिन, तू हमरे बीच में जिन बोला। सारे नहीं कि आवत हैं जले पे नमक छिड़के। आ देखत हैं सारे गाड़ी बिगड़ गए। जात रहेन अयोध्या, अयोध्या जात रहेन अपने धर्मपत्नी के लियाइ के, अयोध्या जात रहेन, आ गाड़ी रास्ता में बिगड़ गई। अब कैसे जाइए बतावा? अब जाए ताई रास्ता बतइब्या? साले नहीं के आहे सिर्फ जले पे नमक छिड़के। बताओ साले गाड़ी कहाँ बनात है? बताओ तो, लेके जाई गाड़ी बनवाए के लाई जल्दी से, अपने धर्मपत्नी के लियाइ के जाई, अयोध्या जाए ताई बहुत देर होत ब्या। हे भइया, हम तो इहे कहबै कि यहाँ से 5 किलोमीटर तोहका जाए के परे और 5 किलोमीटर के बादे गाड़ी बने, हियाँ कहूँ गाड़ी ना बनतै। अरे भइया, बताइ देतो, 5 किलोमीटर हम तो जात जात थक जाब, हम जाहू न पाइब। अरे आज लागत है हमार अयोध्या यहीं होइ जाए का। मोटका अब अयोध्या जात रही, अयोध्या जात रही, इनका मोटका के लियाए के जाब। बना यही बहाना भइया, बना यही। बताइ दे गाड़ी बिगड़ गई, मोटका रहि गई यहीं, अयोध्या रोज जात ही। हे भइया लोग, आवत जा फुल्की खाए ले जा 10-10 रुपया के, अरे हमार कुछ कमाई धमाई होइ जा, सुबेरे सुबेरे निकरा है, आ तब जात जायो अपन गाड़ी घोड़ा बनवाए के। फुलकिया कितने में देत है, कितने में दई देते, हम दो ठो खाए के जाइत। पाँच फुल्की 10 रुपया में देइत भइया, और खाए क होत खाए ला, ना खाए क होत रहे दा, पाँच ठो देब। ई कलुआ सार, कलुआ सार बहिन वह मिला रहा है कि इहे नजराइस, भाग के आया फुल्की खाए। देखा, देखा सार इहे, मारिस गाड़ी बिगड़ाई दिहिस। का तो कलुआ कलुआ करत है, गाड़ी बिगड़ गई तो कलुआ कलुआ करे हैं। अपन चलवाइत ना कहीं हम कैसे चलाइत है। बड़के बप्पा, अगर तू हम्मे लिया के जात होता तो गड़िया बिगड़त ना, लेकिन तू हम्मे लिया के गया ना है, तबे तोहार गड़िया बिगड़ गए। लाओ खियाओ, लाओ खियाओ बे, फुल्की खाई पहिले, भूख बहुत तेज लाग बे, पेट में लागत जैसे चूहा लोटत बा, चूहा। आ जान ला भूख के मारा दम जान जात बे भइया, आ इनका मोटका खाली अयोध्या अयोध्या परा बा। अब जानत है, 5 किलोमीटर गाड़ी पैदल लेके जाए के परे, अब बिना कुछ खाए पिए थोड़ी जाए पाइब। हे मोटकी, निकार, निकार, 50 रुपया निकार, 50 रुपया फुल्की खाई फट से, 50 रुपया निकार, अब बिना खाए पिए हम अयोध्या ना पहुँच पाइब। खाए लेबे तब चलबे, खाए ओए के ना जाए के चाही, बिना खाए दर्शन कई जात है, तब खाए के वहीं बनाई खाइत। रहे द्या, हम जाबे ना करब, अब आज होई गे, मुँह चलत है फुल्की फुल्का खाई जात है घरे। हाँ, खाए ले जा भइया, खाए ले जा, हमरो बोहनी बट्टा होई जा, सुबेरे सुबेरे से निकरा है, जानते हैं, एक ठो को मिलत ना, अब बोहनी होई जाए। अरे तोरे तीन जने खाए लेबा, तब हमार 40-50 को बोहनी बट्टा होई जाए। हाँ, निकारा भइया, निकारा, हम लोग खाए ले, तो बहुत तेज भूख लाग बा, अब ना जाब। अब इनका जब वह करमवे बाटे। ए मोटका, घौलरा भैंसी, हमार करमवा बाटे रे मोटकी, घौलरा इसके बैठ जइहें गाड़ी पे, लेके गाड़ी दब जइहें। जब कहूँ तोहका लिया के जाई, तबे गाड़ी बिगड़त है, तू ना जात तो काहे ना बिगड़त है? का मोटका का करमवे हमार बा। जब तोहरे साथे हम जाइत, तबे हम ऐसे भोगीत है। हाँ, चला ना, चला, आज के बाद हम तोहरे साथे कहूँ जाबे न करब। निकारा भइया, निकारा, फुल्की खाई और जात है हम घरे अब। हम इनके दहिजरा पुतऊ के साथे हम कहूँ न जाबे, निर्बसिया के साथे जाए आपन। हाँ बड़की अम्मा, अब न जाओ, हम तो पैदल पैदल चलाई खोए, आ जहिया मोदी अइहें तहिया चलाई खोए, अबहिन का करबो चल के। हाँ, सही कहत है भौजी, सही कलुआ कहत बाटे, वही दिन चलू, हमहू चलबे, हम वही दिन दुकान उकान न लगाई भौजी। अरे तोहरे बढ़िया बा सुखे भइया, जान ला दुकान लगावे लागे, चार ठो रुपया हाथे में रहत है। हमरे तक जने हैं, मर जात हैं, खाली इनका खाए के चाही बैठे बैठे बस। नाही भौजी, हम दुकनिया लगाए देथन, बहुत कमाई बा, बहुत कमाई बा भौजी, रोजे 1000-2000 रुपया कमाए के टन्न से धई लेत हन। हाँ ठीक बा भइया, खियावा चली, ना तब झगड़ा होइ जाए हमरे। तो खाई ले मोटकी, वहीं से भाग नहीं जाए, ये भलाई यही बा। अगर अब हियाँ फिचिर फिचिर की हो ना, तो अब जान लिहू, अब हमरे गुस्सा चढ़त ब्या।